चलब यार, आज डाका पड़ी, चाहे जैसे पड़ी, आज गाँव लूटूंगा। नहीं सरदार, एकी नहीं चलेगी यहाँ। ऊ का है यार? एक इतनी चुरैली साया है, एक इतनी ब्लाउज है चुरैली। सरदार उठा, काहे संभल नहीं पावत? कितने आदमी थे कालिया? रहेन तो 40 ठी सरकार, मगर का करी, सब तोरे कंजूसी की वजह से भाग गए। हमहीं दू जने बचा है, हमहू दू जने अपन गैंग चालू करे वाला है। पगलाई गा का यार? अरे यार, हम वैकेंसी निकाले वाला है 200 सिपाही का, अबकी पूरा गांव लूट ले चारों कइती के। अबे, होली वाला बोनस नहीं दे बाटे तू हमका। अरे यार, बोनस का अबकी साथ में वेतनो मिल जाई तोहार सबके, मिल जाई जब कहा थे ना। 5 साल के पैसा रुका बाटे, आज तक तो दिया नहीं। अरे यार, तो 5 साल के मिला है, तो अबकी कहा थे दई देब ना यार। अरे अबे, दुकानो तोहार कंजूसी के उधार है खूब। अरे यार, दुकान वाला यार, हम नहीं जानी तोनी, ठीक है? हाँ, हमरे दुकान पे उधार के चला गया है, अबे ध्यान नहीं कहा था। अरे यार, देवे अबकी बोनस में उही के उधारी तो तोका गैंग में शामिल करे, अगर उधार ना हो तो तोका गैंग में काहे ली? अच्छा। तो जब से आया हमारा गैंग घाटा में चलता है, तोका मुड़ाए दे, ज्यादा बोलबे तो बताए देते हैं। सरकार, आज तक जितना चोरी करा, हिसाब तुहीं ज्यादा लेत है हर बार। अरे, हमका लोग का देता नहीं। अरे यार, तो सरदार है, ज्यादा न लेबे। अरे, तो सारी मेहनत तो हम करी था। अरे यार, मेहनत करे थे तो नाम तो हमारा है ना, हमरे वजह से सब डरा थी। तो पैसा नहीं देता, अब हम काम ना करब फिर। अरे यार, जब कहा थे अबकी काम कैला, अगर अबकी ना दिन तो बताया। अबकी काम हम नहीं करे कहा, या तो पैसा पहले दे दे एडवांस। जब कहा थे अबकी पैसा दे देना तो ज्यादा ना बोला तू। अरे, जैसे सरकार आज्ञा आप तो। हाँ, ठीक है, जा, हमारा मूड बनवे का भाई समय है, जा परी ओरी कब लेके आवा, हमारा मूड बने तनिक, जा। ठीक है सरकार, हम ना जाबो, पहले से हमारा पैसा कुछ एडवांस दे देता हो। अरे यार, जब कहा थे तो अबकी हिसाब सब क्लियर कर दे, जा, जा, फालतू ना बोले, जा, लेके आवा। ठीक है, जाते हैं सर, जा। जा, जा, जा। ठीक है, जा। जा। का यार, सारे मूड खराब कर देहन, चली तनी के आराम आराम करी, आवे जल्दी। आज जौन है, मूड अगर ना बना ना, तो ना सारे के दोनों को निकाल दे। ए यार, सुंदर परी मंगाएन तो पैसा नहीं देने यार। जाने यार, बहुत कंजूस है सरदार यार। हाँ यार, बहुत कंजूस है यार। सारी मेहनत हम ना लोग करा जाए, पैसा देते नहीं। हाँ, ना हो, अपन गैंग खोल लीन जाए का? हाँ, सही कहा था। अपने दू जने लूट मार करी थी, से तू बैठ खात है बस, और कुछ नहीं। सही कहा था। चला अब अपने अपन गैंग, हाँ, इनका लागत है एक आध दिन सोवत रहा, नहीं पेल दीन जाए। सही कहा था, चला, चला। का हो कालिया? हाँ सरदार। आई गया? हाँ सरदार, आई गया। अरे यार, परिया कहाँ बा, देखात नहीं है, लावा नचावा चावा यार, तनी। ठीक है सरदार, नचावा। हाँ, नचावा। सरदार, आई गया सुंदर परी। सरदार। का हो? पागल है, हियाँ आवे त। हियाँ, हियाँ। ई का लइके आया है तोन्हन रे? सरदार, सरदार, तू तो कहा सुंदर परी लइके आवा। अरे यार, सुंदर लड़की की बात करे तो सुंदर परी बीड़ी लइके आया, हमका नशेड़ी लड़की तो नाम नहीं लिहा सरदार, कहा सुंदर परी लइके आवा, तो हम सुंदर परी लइके आके नचावत ही। अरे यार, हम लड़की की बात करे, तू मुझे ज्यादा दिमाग लगावे पहले लड़की के नाम लइ लेवा करा। लड़की के नाम ले होता तो हम काहे बीड़ी लेके आई सरदार? अरे यार, तो हमका बीड़ी पियत कबो देखे हम? अरे, उस दिन चार बंडल मंगाए रहे राती में हमसे। अरे यार, वो दिन नशे में रहे यार। हाँ, तो नशा में रहा तब तो मंगाए रहे, हम सोचे सुंदर परी है बीड़ी है। हम तो यह जानी तो सुंदर परी। ना, तू तुझे ज्यादा दिमाग लगाया है, इनकाउंटर करे के पड़ी तोहार दुजनी का। नहीं सरदार, तनिक देखा सरदार। हाँ। अबकी गलती होइ गई सरदार, अबकी ना होई गलती सरदार। हाँ, जा जल्दी, जल्दी जा। और फार्म जौन कहे रहे, करे काम कि नहीं, फार्म निकाले? हाँ, हाँ सरदार, वैकेंसी निकाल दिए। हाँ, कितना आदमी भरे? 200 आदमी। 200 आदमी आई गया है सरदार। 200 आई गया है? हाँ। चला, तैयारी करा। और ना 5-5 लाख रुपये तुरंत मांगा था। अरे यार, हम सबको 5 लाख दे दे, पहले काम करें चलें, हमरे संगे डाका डालें। सरदार मंजूर है, मगर अबकी पैसा ना देहा ना, तो तुहन के पेल देंगे। अरे यार, गिर परत है, लूटे जइहें। अरे यार, तो मनई तो वहे ना, गिरब ना, सरक गा यार। लूटे जात है, चल नहीं पावत है, ठीक से गिर गिर परत है, लूटे जइहें बड़ा आए हैं। अरे यार, गिरे से लूटे से का फर्क है? सरदार बना है। तू ज्यादा बोलता हो कालिया, तो हम ठोक दे, चुपचाप चला लूटे। अच्छा सरदार, एक बात सुनो, बीड़ी जलाई पीबा? हाँ, तो का नशेड़ी दिखाते हैं। अब इतना कहा पीला, मौसम बनाए ला तो फिर चली। अच्छा, चला ठीक है, एक ही जलावा, जल्दी पीस निकल जाए यहाँ से, चला। ठीक है। लेकिन देखे, बताया ना, नहीं तो पूरा गांव में हो जाई, सरदार जो है नशेड़ी है। ठीक है सर। हाँ, हाँ, सरदार, ऐसा ना बताओ, जल्दी। हाँ। ठीक, ठीक। मगर चलो, 50 रुपया दे दे। ठीक है। फिर यार, तू पैसे पे चलत है का? नाही सरदार, अरे बतावे खातिर। हाँ, चला हटा, मामला खत्म करा। सरदार, सरदार। का बा हो, कालिया? ये रास्ते से मत चला। काहे बिना हो? ये पर चुरैली क साया है। सरदार, काहे पछर गया हो? अरे यार, हम पीछे नहीं आए, तू दू जने आगे चला गया। चला ठीक है, हम तो डेराइत नहीं, लेकिन तोहार दू जने के बात यह, एह रास्ते से ना जाब, एह रास्ते से चलब। नहीं सरदार, लेकिन ये रास्ते से नहीं चलेंगे। चलब यार, आज डाका पड़ी, चाहे जैसे पड़ी, आज गांव लूटूंगा। नहीं सरदार, एक ही नहीं चलेगी है। ऊ का है यार? एक एती चुरैली साया है, एक एती ब्लाउज है चुरैली का। का हो? ई कौन चुड़ैलिया के कहती अपन साया रखी है, कहती ब्लाउज रखे है? सरदार, हमको बताए रहे। अरे यार, डाका आज पड़ेगा, सरदार को खाने के लिए कुछ नहीं है। डाका अगर कहीं भी नहीं पड़ेगा तो सरदार के घर में पड़ेगा। ए कालिया, तोहका हम उड़ाए देब। सरदार, एक बंडल बीड़ी है, माचिस यही है, जलाए के पेट भर ले। अरे यार, धुआं से पेट भरात है? अरे सरदार, पियत रहा, कुछ चूसत रहा, भराई जाई पेटवा। अरे यार, हियाँ भूख लाग गया सरदार का यार, डाका पड़ेगा। चला, केहू का आलू गंजी हो तो खोद लावा जाए। चला ठीक है, हम चलते बैठे, जा जौन है हमारे नाम बताए के लूट लावा तू जने, जा। अरे सरदार निपोरी, तोरे नाम से तो बीड़ियो नहीं मिले, से हम आपन नाम बताए तो बीड़ी पाए, नहीं तो ना पाई थी हो। तोहरे नाम से गांव में के देई? कुछ न देई। अरे यार, हमारे नाम के खौफ कम नहीं है। वैसनो नाम बदनाम बा। का बात करता है यार, हमारे नाम के लागत है खौफ कम हुई गया है, बनावे के पड़ी। ऐसा है, जे मिला डायरेक्ट उड़ाई द्या। ला बंदूक तोका देते हैं, जे मिला है ठोक दे सारेन का। और ए, ओकरे माथे पे लिख दे है, सरदार, नाम हमार खौफ होई चाहिए। हाँ सरदार। जा, जा, निकला। ये बहुत वजन है सरदार। अरे यार, ही बिना गदेलन का छुए नहीं दी। संझा सबेरे हम तेल लगाए इस काड़ू के। ले तू पकड़ा हो, तोहरे नाम से देते। ले जा, मार के आवा। जाता है सरदार। जा, जा, निकला।